ठंडा ठंडा हम तो माजा पीन जाए। दुनिया भई के जौन है ई बरखा बूंदी होई जात है तो जीव का टहलिन बाढ़ जात है। अउ का बहिनी दखिनाही तुमका का बताई, रात मा वही 2 बजे से आंधी पानी आवा, गइन बड़कई बगिया जौन है आम बिनए। हमार ससुइया रातिन से बर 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 लगाए रही ही कि मनइन के घर के सब मेहररुए गई आम बिने, सब मेहररुए गई आम बिने। फिर बहिनी नींद अतने करियरे के लाग रही ही, मुला फिर उठिन और लीन बत्ती, छाता, एक ठैया झोला लइके गइन। ई कहा बहिनी गइन है तो बीसौ किलो ताई आम पाइन है, लइके आइन। और बहिनी सारा दिन आज वही का छुअलिन, आम चिन्ना से काटिन। अरे बहिनी भाई, तुम्हरे सब जनी के आम है, आम बिने तो जाबे करबू। अब हमरे सबके तो बहिनी आमे नहीं है, काव बिने जाई आम जामुन, शौक तो हमरो बहुत कई के लागत है। अरे भले नहीं तुम्हरे सबके आम, आम रहत है, बड़ा जीव का झंझट रहत है। रोजे आंधी पानी आवत है, रोजे बगिया भागा और रोजे अमावट गारे का परत है। अब की सोचे यही पठाई दिया करबे बाजारी का बेचे के ताई, अमावट अमावट के चक्कर कुछ करब ना। बहिनी हमहिन गार गार धरी थे, आवत ही नंदिये अम्मा उठाए उठाए सब दई दिया थी। मेहनत हम करी, आवत ही लइ लइ वहीं जात ही। ए बहिनी, जब से जौन है आंधी पानी आ जावा और मार खेत वत भरा होई गए, जिज्जी नदनी कौने धूरी में लाग गया है, वनके तो काम और नहीं खतम होते। अबे तक का कहत रही घाम है, घाम है, अब देखा कहत ही काम है, काम है। अब उनके और नहीं काम चुके का है, देखाई नहीं परत यहाँ, न जनी कौने धूरी बेझे में लाग यहाँ। अउ का बहिनी, जब से जौन है या पानी वानी बरसा न, जैसे घामा सौर मारे के होई गया है। यही के ताई हम कहें लाव तनिक जौन हमार गार्डन है, वही गार्डन में बगिया लाई जाए तो वहीं दखिनाही देखाए तो बुलाए के माजा मंगाई तो फिर पीन जाए। भले कि हूँ माजा मंगा लियो, हमें मंगावे का ना पड़ा, बढ़िया पीन जाए माजा। गिलसवा नहीं लायू बहिनी, काहे मजवा पीन जाए। देखा इनका ललका का तनी के देखा, इनका एतनी छुट्टी है यही तीना के काम के दिन में। हियाँ बैठी मजे से दू जनी माजा पी रही हैं। इनके घरे में कब से गोहराई थे ललकी ललकी, और तुम्हरे घरे में दखिनाही दखिनाही गोहराई थे। जब सब जनी भाई बगियचा में बैठी हवा लियत यहाँ बढ़िया बढ़िया, और जौन है माजा पिए में जुटी यहाँ तो घरे में पता कह के रहा है। अरे जीजी, तुम कहाँ घूमत या? तुम्हरे न बारे में तो वही न बतलात ही दू मिला कि बड़कई जीजी न जनी कहाँ कौने धूरी में बियझी हैं, अबे देखानी ना। अउती तो बढ़िया वहू ठंडा ठंडा जूड़ जूड़ माजा पीती मंगाए रहवा गा है। अब बैठा माजा पीन जाए। अउ का जीजी, आवा बैठा, रात भर आम जामुन बिनो, अब आम जामुन के चक्कर में ना पड़ा, अब जो कबो आंधी आए तो फिर जायो। आवा बैठा, माजा पीन जाए, बढ़िया मंगाए ही जूड़ जूड़। अरे बहिनी, अरे तुमका सब जनी का बैठे का छुट्टी है, हमें बैठे छुट्टी नहीं है। हमारे सास हमें अडल लगाए दी है, जौनी टहली का करे का है, समझियो। तुम्हरे दू जनी के भाई न कौनो टहल रहा थे, आपन आराम से बैठ के बतलात यहाँ, पियत यहाँ, और जौन है चला मुला हमार टहलिया करवाए लिया, तुम्हरे नहीं है तो का भाई? कवन जीजी टहल यही दिना के दिन में तुम्हरे यहाँ बरखा बूंदी में जवन हम सब चली करवाए ली? अरे बहिनी, का बताई तुमका, हमार जौन गड़ौना वाला खतवा है, भर गा है। और हमार ससुइया कहत है, "मोटकी बियरन डाय दे, मोटकी बियरन डाय दे।" बहिनी बियरन तो दवाई न कहा, चाहे आज डाई, चाहे काल डाई। अब दई राजा बरसा है, जब तो डाय दिया तो हमें फुर्सत मिल जाए। नहीं बहिनी, इतनी दूर से कहे का हम पाई बिछाए के लउबे, परेशान होबे अकेल मनई। और तो कहे के ताई जौन है बियरन डवाउबे, वही सोचे ने भले न बात आए, आपन खेत भरा है, जोताए पताए के चली बेरा नहीं डाय दी। चल तू बहिन तनी दू मिला, चल तू डरुआ ले तू। हे जीजी, बेरनिया तो हमरे डावे का है, हमरे कह के हुआ से न खबर तीन को भय नहीं रही ही। और जौन है हमारो खेतवा गड़ौना वाला भरा हुए, तुम्हरे बगलिए तो खेतवा है। और का बहिनी, भरा तो हवे है, ट्रैक्टर आवा रहा जो गए हुआ तू जोताए ले हुआ तू वही लगरते, हम तो भाई जोताए के आई त है। हम कहिन कि जाई अब बोलाए लाई जाए अपन ललकी दखिनाही का, तो अकेले थोड़े डाम ठिकात नहीं हमसे, और दू मिला रहबो तो अपन बढ़िया ठिकाई। चलत हुआ बहिनी, चला यही लगाते दवाई ले अपन जाम आवे और धान वान लगवाए दी, छुट्टी मिले फिर हमारी। चला अच्छा जीजी, फिर हमहू चलित है, देखबे जो डावे लाए के हुए, फिर हमहू बोलवाए ट्रैक्टर जोतवाए के यही लगाते अपन दवाई दी। अब हमहू चला चली फिर। चला ललका, आवा जाए तो फ्रिज में धई दीत है, आवा जाए तो माजा फिर तीनों मिला पिया जाए। चला जीजी, तनी अपने घर में संदिया से दे आई, हम जाइत है बियरन डावे, नहीं बहिन हमार हेरुआ पर जाए। जीजी हो, खेत तो एकदम डबा डब भरा है, और जैसे लागत है बहिन बियरन तैयार होते तो लगावे लायक। हाँ जीजी, हम तो खेते कइती अउबे ना भइन, भिनसारे वही बगिया गए रहे ना आम बिने के ताई, और तब से खेते बारी कइती अउबे नहीं भइन। नहीं, हमहू देखे होई तो अपन खेत वेत बनवा के यही जौन है बरसते में बियरन डवाए दीत हमहू। अच्छा बहिनी हरियो, अब जौन है हमरे खेते में आई है, अब हमरे खेते में पहिले बेरन ओरन दवाई लिया, फिर चलब देखब जो तुम्हारे सबके खेत मा पानी होई, तबहिं ट्रैक्टर बोलाए के जोतवाए के आपन वहू मा बिया उआ लायू तनी फुलाई दिहू, डाय दीन जाए, और का होई। जीजी हो, देखत इहा घाम कौनी तिना के खुल गा है, इतनी करियरे के घाम लागत है, यही तिना के दिन मा तू हमका सबका तपवा के लइके आई यहाँ। हे जीजी, कौनो गौनई औनई गौतू, तो तनी सैराबो करते बेरन ओरन डावे मा, नहीं ठिकात है, नहीं तनी के कुछ बियर भी चाहे लागे, चाहे जवन हुए, सैराए, और गौनई गावत रहू, बढ़िया मनौ लागे, गावा। अच्छा बहिनी हरी, तुम्हारे सब जनी के जो गौनई सुने के मन है तो सुना, गाई थे और सरियावत जायो। भज मन कृष्ण कन्हैया काले नाग के नथैया। भज मन कृष्ण कन्हैया काले नाग के नथैया। दूर खेलन मत जायो कन्हैया, दूर खेलन मत जायो कन्हैया। दूर खेलन मत जायो कन्हैया, दूर खेलन मत जायो कन्हैया। तुमको कंस मरैया, काले नाग के नथैया। तुमको कंस मरैया, काले नाग के नथैया। दूर खेलने हम जाबे हो मैया, दूर खेलने हम जाबे हो मैया। दूर खेलने हम जाबे हो मैया, दूर खेलने हम जाबे हो मैया। हमको कौन मरैया, काले नाग के नथैया। हमको कौन मरैया, काले नाग के नथैया। खेलत गेंद गिरे जमुना मा, खेलत गेंद गिरे जमुना मा। खेलत गेंद गिरे जमुना मा, खेलत गेंद गिरे जमुना मा। कूद पड़े जब रैया, काले नाग के नथैया। कूद पड़े जब रैया, काले नाग के नथैया। नागनाथ जब निकले कन्हैया, नागनाथ जब निकले कन्हैया। नागनाथ जब निकले कन्हैया, नागनाथ जब निकले कन्हैया। जसुमति लेती बलैया, काले नाग के नथैया। जसुमति लेती बलैया, काले नाग के नथैया। भज मन कृष्ण कन्हैया, काले नाग के नथैया। भज मन कृष्ण कन्हैया, काले नाग के नथैया। जीजी, आधी बेरन डाय डावा गवा, तुम जौन है आवे लागू हो, अपने जौन घर मा बुढ़िया है, वहसे कहियो कि नहीं आई कि हाँ, तनी पकौड़ी वकौड़ी तो कम से कम लइके चली आवे हमरे सबके ताई। घामे में डाई है, तनी के पकौड़ी वकौड़ी खाए के बढ़िया पानी वानी पी लीन जाते। हमहू ललका जात रहिन अपने दुआरे बढ़िया बैठ के माजा पिए, बोलाए लायू, और काहे के व्यवस्था नहीं करियो। अरे बहिनी, तुमका का बताई, कहिन तो हवे ही, हम कहिन कि जौन सामनवा दुकनिया है, आपन चली जइहें, पियाजी के पकौड़ी कह दी हैं, और जौन है बनाए दे तो आपन लइके चली अइहें। देखा का पता थोर बेर निहार लिया अउबे करें, और नहीं नवो लइके अइहें, चलबे तुमका दू मिला का दुकानी बैठाए के खवाए देब जेतना कहबू। जा जीजी, हमारे सबके माजा बढ़िया फ्रिजी में धरा होए, माजा लइके आई होई, तबो भले रहते, माजे कम से कम पी लीत यही ठैया। अरे बड़की, ओ मोटकी, ले, ले खाए लिया जा, आ जा खाए लिया जा, देखा पकौड़ा पकौड़ी लइके आई हइन, और जौन है मनइवा कहिस कि या का निकावा हमें पकड़ाए दिहिस, 100 रुपया के दिहिस, कहिस मार जूड़ जूड़ रहत है और अपन जो धान डावत यहाँ बियरन उयरन हुआँ लइके जात यहाँ, यहू के लइ लिया और पी के जौन है उनके सबका बहुत मन खुश होइ जाए। और का फिर हम कहें ला भैया अच्छा एक ठैया बोतल दइ दिया, गौनक दो मेहररुआ आई हैं, नहीं कहिहैं कि बुढ़िया कुछ खवाइस पियाइस नहीं। देखत है इनका सबका गोहराई थे कब से, न जनी कौनी टिना से बियरन डावे मन ध्यान लगाए हैं कि अबे सुनबे ना भई कि आवे फौरन जौन है खाई पी लिए, फिर बियरन बारन डावे नहीं बे पकौड़ी वकौड़ी जुड़ाए जाए और जौन है ये जौन जूड़ जूड़ लाई है ये गरमाए जाए तो खइहैं पीहैं गत के। हे ललकी दखिनहिया, लियत जाए, अच्छा आवा जा देखा पकौड़ा पकौड़ी लाई हइन। अरे राम रे राम, अबे तक कौआतिन रहिन, यही कहत रहिन, जिज्जी के जौन यहाँ सास कुछ लइके अउबो ना भई, देखा तो पाछे पकौड़ी ले माजा भैया, माजो लइके आई है, बढ़िया दिमाग लगाए हैं, बढ़िया कहीं कम से कम लइके आई तो। चला लावा पी ली तनी के जीव का सुकून मिले। जब से आई है यही घामे में बेझी रहे, जिज्जी लाइके लगाए दिया थी अपनी बिना हमहू सबका। ए जिज्जी हे, पछवा तनी के देखा तो। ललकी सामानवा दिया के सामानवा, पकौड़ी देखाती है, दिया के तो चल खावा जाए। खाए पी लीन जाए तो बियरन बारन जावा जाए। हमें लागत इतना बड़ा के खियाता है, कत्ता बड़ा के दीदी का गट्टा बनवाए लेही है। और जौन है हमार सारा दिन लागे बियरन जावत। अरे अम्मा, तुम या पकौड़ी अकौड़ी पानी में लइके आई हो का? का करे परेशान भई हो? पकौड़ी अकौड़ी लइके आवे के ताई पानी में कहूँ चाहता बुआ दब गिर तू बहिन और जीव का जंजाल बनाऊ तू। अब देखा जिज्जी का, जिज्जी का देखा, हमें लागत है ये मिनहा कई के आई रही कि हुआँ पकौड़ी अकौड़ी लइके कुछ आई हो ना, तबे तो अबे तक नहीं लइके आई। वा तो कहा बुढ़िया अपने मन से लइके अउबे भई, अब लइके आई है तो ओका कहा कि यहाँ परेशान भई हो, जौन है कि टहल करवाए ले, खवावे पियावे का कुछू ना पड़े। अरे जीजी भगतू, अतनी मेहनत करत करत थक गई है कि नहीं थक गई? भले की ही अम्मा लइके आई। लावा दादी, जौन है खाई पी हमहू सबे की। अरे बच्ची हरियो, अब तो आवे है, अब तो खाबे करबू। का हुआ हम कहित है खाबू पीबू ना, अब तो जो लइके आई है तो खाबे करबू। चला अच्छा धई दिया तीनों मिला, और जौन है अब खाए पी लीन जाए तो फिर डावा जाए, काहे कि अबे एमा लागे बड़ी बियर। अरे हम कहिन कि आपन तुम सबे परेशान होबू, खेते में लाव लइके आपन कुछु चली जाई, खाए पी के तनी के पी लिया तो जाबू, जीव का सुकून मिल जाए, फिर जावत जाबू वही में घाम मारे करियरे के लागत है। लिया अब तीनों मिला आपन खाए पी लिया तो जा, तो फिर जौन है कि बियरन बारन डावा। और जौधी हमें दिया के आई ललको दखिनहिया खेतवा जब भरा हुए तो आपन वहू में जा दिया जाए ही लगरते लागी यहाँ। यह के बुढ़च्ची के जवन है, अपने खेते से ज्यादा दूसरे खेते के लाग रहा थे। अब जात यह इनके दोनों के खेते दिया खाए, अबहीं कहूँ गिरे मारे तो हमारे जीव का जाल हुए, जौन है कि रहाई दिया अम्मा इनके दू जनी खेते जाए के, तुम जा घरे में बैठा जाए के, अबहीं हम सबे जाए के दिया खलिया खाए पी के जाए के। और जाबे अगर इनके दू मिला खेते में पानी भरा हुआ है तो इनहू दू मिला खेते में डाल दिया बियरन, तुम परेशान ना हुआ। अच्छा हाले फिर लिया जा, पकौड़ी खा लिया जा, नहीं बहन ठंडाए जाए। अहे दादी, माजा पिए के ताई गिलास नहीं लेके आई का, कसक पीबे वही? का जनी बच्ची वा, जौन है दुकनिया वाला हमें गिलास उलास दियबे ना भवा, हमें का पता गिलासे में नाय नाय पीन जात है। अच्छा यह का अम्मा तुम माजा लेहे जा, अबहिन हुआँ घरे में आउबे तो फिर जौन है गिलास में नाय नाय पीन जाए। देखत है जिज्जी का, देखत है बड़ी चतुर यहाँ, कहत यहाँ माजा लेहे जा। जिज्जी हो, माजा लेहे ना जा, लावा, हम सब अपन बोतलन में पी लेबे ऊपर से। तुम एक चक्कर पी लू, एक चक्कर मंझिला और एक चक्कर हम। हाँ, हाँ, ललकी, तू बिल्कुल ठीक कहा थे। हम ऊपर से पी लेब, हम अपने घरे मंगाई थे माजा, तो हम बोतलिन में पी थे, हम गिलासे उलासे झंझट नहीं करी थे मांजे धोवे के ताई। ये सब पीन के मन है और का हुए, हम तो सोचे न बढ़िया लेहे जाब घरे का, जौन है बहिन पीवे पूरा, और जौन है ये सब वही खत्म तो कई दी है। चला अब दाई दीन है वही कही है कि आई यही बियरन डबावे, कुछ खवाऊ तो पियावत नहीं आए। अच्छा लावा अम्मा, धाई दिया पियाजी के पकौड़ी और माजा, तुम जा, हम तीनों मिला खाए के अपन बियरन वरन जाई थे। अच्छा बहिनी हरियो, फिर चला चली कहूँ झूरे में चला जाए, वहीं पियावा खावा जाए का, वहीं पनियम पिया खावा जाए का? हाँ जीजी, चला चली कहूँ मेड़ी ओड़ी बैठ के पी खा लीन जाए, और बरसते बूंदी में कहाँ बैठे लायक रहत, कुल दिन तो पानी भरा रहत है, जौने मेड़िया देखात है, चला यहीं बैठ के खाए पी लीन जाए। तो फिर हाँ बहिनी जीजी हरी, तोहरे सब जनी खिया आज रात में बड़ा करियर पानी बरसा है, हमरे खेत बहिनी हरी बड़ा करियर पानी बरसा, देख लिया खेत उत सब भर गा है। तो फिर जौन है हम कहिन भाई बेरन ओरन डावे के व्यवस्था कीन जाए। बहिनी हरी फिर जौन है बेरन ओरन के ताई तुरंते भियइन और लइके आइन, खेत उत बनवाइन और अब बियरन जावे के ताई जुटी यही तीनों मिला। हमरे अम्मा जौन है पकौड़ी उकौड़ी माजा वाजा लइके आए गई, कहीं लिया पी खाए लिया तो जा तो डावा, तो हम कहीं लावा अच्छा पी खाए ली तो अब डाई। अब बहिनी जीजी हरे तोहरे सब जनी खिया अगर तलार ओलार एरिया हुए तो फिर भाई कुछ मिला खिया तो बियरन पर गए हुए, और जेके खिया भाई तलार ओलार नहीं रहते बस सोचा करत है बादे में डावे का, काहे कि घाम बड़े करियरे के हुआ तो बेरनियो बड़ी जल्दी खराब हुए लगत कि नहीं जीजी हरियो। वही के ताई सब मनई सोचत ही बरखा बूंदी हुए लागे, आपन बदरी बदरी डार के मौसम रहे तो फिर बियरन वरन डावे। मुला बहिनी हरियो अब तो भाई डावे के जून आई न गया है, नहीं का हुआ बियरन जौन है बढ़बो तो आखिर लागे 10-15 दिन लागत बहिनी हरियो, जो बदरियान रहत है तो, और फिर आपन धान वान के लगवही चालू हुए। तो फिर भाई बहिनी हरियो हमरे कहे में परत यह बियरन, हमरे कहे में पर जाए तो जाई ललका दखिनाही कहे में डावे। आखिर इनहू दू जनी के तो भाई बेरनिया डावे का है, हमरे कहे में हूड़ दिए आई है तो हमहू के जाए के परी इनके दू जनी कहे में। भाई बहिनी हरियो अब माजो वाजो के व्यवस्था होई गया है, वही का पिए खाए जात ही। तो फिर भाई बहिनी हरियो, तुम्हरे सब जने किया धाने के कौन कौन बिया आवा है, कमेंट में बतावत जरूर जाऊ। हम तो बहिनी यही दामिनी हर साल लगाई थे, हमार भाई धान बड़ा बढ़िया हुआ थे। अच्छा तो भाई चली अब पी खाए ली, अब दवाई कहा नहीं बड़ी बियर हुए। बहिनी हरी बतावा जरूर जाऊ वीडियो कैसा लगा, वीडियो पसंद आवा हुए वीडियो को लाइक कर दिया जाऊ, चैनल का सब्सक्राइब कर दिया जाऊ, जोने दूसर वीडियो सबके पास जल्द से जल्द पहुंच जाए।